यार, आजकल कोई कमाई ना होता है। वही तो साहब सोचत है यार, ऐसे चले भिखारी बन के आ रहे। अरे भिखारी होइ जाई, बड़ खाली देखत है, एक शीशी मिली बा, इम चला अपन यार होइ जाई। हाँ, चला दो दो घूंट मार ले। कोई बात नहीं। बहुत कड़वा बा, मार बहुत कड़वा बा। बहुत कड़वा बा, ले, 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 ताहू पी ले। बेल के कोनो पी लिए का ठेवना ले। लाइसेंस दिखाओ, लाइसेंस, लाइसेंस, लाइसेंस। उधर रे, लाइसेंस दिखाओ दे। लाइसेंस दिखाओ। साले तीन तीन गाड़ी पे चढ़ते हो। दिखाओ, चालान कटेगा नहीं। लाइसेंस है। लाइसेंस आयो। गाड़ी कागज? गाड़ी कागज है बा। गाड़ी कागज बा। और ई हेलमेट है। हाँ, हेलमेट तो लगाया है। तब वो चालान कटे। साहेब, हवलदार भोसड़ी के। का कहे? हवलदार भोसड़ी के, हमारे पास लाइसेंस है, गाड़ी कागज है, इंश्योरेंस है, हेलमेट है, तब केथा के लाइसेंस कटे? तब कटे, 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 चालान कटे तब। केथा के चालान कटे? तब कटे, चालान काटे ना। केथा कटे? कटे। कवन भोसड़ी वाला चालान काटे हमार? सब कुछ बाटे। हमार दरोगा कटी हमार साहेब। कवन दरोगा? पट्टू पटेल। पट्टू पटेल दरोगा? बुलावत। करोगे झमेला तो अब ये देंगे पेल, कि हमारा नाम है फट्टू पटेल। साहेब, एकर चालान काटा क्या है? क्या है? कागज वगैरह है इसका? अरे साहब, एमे सब कुछ बा, तब वो चालान कटवावत है। क्या क्या है, दिखाओ। सब कुछ है, लाइसेंस है, इंश्योरेंस है, सब कुछ है। लेकिन फिर भी चालान कटेगा। कैसे चालान कटेगा? कटेगा। गाड़ी वाला चालान काटे हमारे। अरे हम बोल रहे हैं काटेगा चालान अभी। चालान कटे? देखो, चेक करो। सर जी, गाड़ी पुराना है। ए साहेब, एकर कलर उड़ा बा। कलर ये चालान कटेगा। हमारा सब कुछ यार एकदम रेडी है साहेब, काहे कटही? फिर भी चालान कटेगा तुम्हारा। कैसे चालान कटी? साले पुलिस वाला झगड़ा होता है, झगड़ा होता है। अरे साहेब। अरे राम खड़ा रे बे। अरे साहेब, हियाँ भाई। का? कुछ लाई दई के हार हार कर लेता। अरे रिश्वत देता हमको? साले गाल में गोली मार देंगे अभी। सर, ज्यादा दे। लेकिन साहब, हम कुछ नहीं दे, हमारा सब कुछ कंप्लीट बा। ए साहब, एकर एक चीज बा। हाँ। रंगवा एकर उड़ा बाटे, कलरवा। तो चालान कटेगा ये। अरे साहब, कलरवा उड़ा बा, तो हम का करी एमे? गाड़िया कलरवा उड़ा बा। कलर लगवा रहे, दूसरी गाड़ी खरीदो। साहब, एकर तुरंत चालान काटा, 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 तुरंत काटा। अरे साहब, अरे साहब, अरे साहब, अरे साहब, कुछ लाई दे के। हमको घूस देगा तू? हाँ, हाँ, साहब, ले लें कुछ। ले लें। घूस हम नहीं लेते। अरे, ले लें साहब, ले लें। ये साहब, ये साहब। चला, नंबर बोलो, ये साहब, ये साहब। नंबर बोलो। अरे। कुछ बोनी ओनी नहीं भो, लाई लेता ना। नहीं, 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 नहीं। हाँ, ये बोनी नहीं। ले जा कोनी। इधर आओ। हाँ, साहब। कितने दोगे? साहब, 50 रुपये बाटे। 50 भीख मांग रहा तुमसे हम? अरे साहब, 100 रुपये ले ले। 500 रुपये लगेगा। अरे साहब, 100 रुपये ले ले, धीरे अच्छा, ला, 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 चाहे जो, ला, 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 ला। चल, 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 भाग, भाग। चल, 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 यहाँ से। चल। आते जाते रहना फिर। हाँ। भाई, भाई, भाई। जल्दी, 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 जल्दी। जल्दी, जल्दी, निकल। जल्दी जा। निकल, जल्दी, निकल। निकल, जल्दी। साले भीख मांगे लोग यार। पहले सुबह बोहनी ना रही। नहीं साहब, ई पहली बोहनी रही। तो बताओ, चाहे तो काट ले जाए गाड़ी में। तबई तो हम साला 50 रुपये दे, गाड़ी वाला। कौनो फायदा 100 रुपये तेरा 50 ही दिए से? अरे, 50 ही दिए करो। ठग ले से यार। ऐसा कुछ फायदा ना हुआ। गाड़ी लोगों को कोई फायदा, मतलब ही नहीं निकला। सर जी, हम आइन देखा। तुमसे ठीक तो है। ये लंबे साथ में पहचान लेता है। रुका, रुका, उसको रुका, रुका। लाइसेंस दिखा, लाइसेंस, लाइसेंस। लाइसेंस? लाइसेंस दिखा। अरे, ठीक पैर देखो इसको, सही है कि नहीं? पहले लाइसेंस दिखाओ, लाइसेंस कागज। पहले ही बताओ साहेब। साहेब, ये बतावा। पागल है क्या ही? अरे, थोड़ा सनकी है, सनकी है, सनकी है। चाप दे। अरे, बहुत मशहूर ड्राइवर है वो। हाँ, तो तू का, ये बतावा, साइकिल की पहले लाइसेंस दिखा, साहब, समझा लगाता है। ए, खड़े रहो तुम। समझा ले, मैं पहले बताता है, साइकिल कहाँ चलाना करता है? अरे, साइकिल चलान करता है। ना हेलमेट कहाँ, हेलमेट भी नहीं लगाए हो, अरे, जूता भी नहीं पहने हो। तो हम गाँव से हम कहा था चलान ना करी साहेब, कि तो गाँव में हम गाते सब्जी ले अरे, आजकल सरकार बहुत टाइट है, गाँव गाँव में चालान कट रहा है, घूम घूम के। हाँ, गाँव गाँव कटेगा चालान। अच्छा, तो साहब, साहब, ये माने ना, पहले का तुरंत चालान काटा। माने नहीं। ए, इसका साइकिल नंबर भी नहीं, किसमें काटो यार? नंबर में बोला था। चालान कटे। साहेब, लाइसेंस नाहीं है। चालान कटेगा। चालान कटी। ए, साहब, हाँ, कटे। चालान काट, नंबर बोलता है। के सब कटी पे लिए बताई दे, ही घर बताओ, कम कम कितना अरे, चालान कटेगा तुम्हारा। चल, दो चक्का है कि नहीं इसमें? दो चक्का था, ये बात है। हाँ, तो चालान कटेगा। कितना कटी है, का बताई है? अरे, इसी साइकिल तुम्हारा कटेगा और किस पे कटेगा? हाँ, निकली पोरे क्या? साला हमसे जबान लड़ रहा है, एक झापड़ दूंगा अभी। अरे, मतलब, केथा काटी ही, हम चप्पल पहले, जूता काटी ही, हेलमेट ना लगा बाटी, केथा काटी, एका बताई साहब कुछ। अरे, तुम्हारे हेलमेट भी नहीं लगा, चप्पल जूता भी नहीं पहने हो, इससे हाँ, एका बताओ, मतलब हेलमेटो चालान काटी है? निकलो, चालान काटो। चालान काटो, साहब। लिखा, लिखा, सर जी नंबर लिखा। साहब, कितना काटी? कटे हमारे? हाँ, चालान काटेगा। काटा, काटा। अच्छा। तुरंत उतरो, उतरो। उतरो, साइकिल खड़ी करो। खड़ी कर साइकिल। छोड़ साइकिल, साइकिल छोड़। छोड़, हम खड़ी करते हैं ना। इसका चाबी ले ले रे। चाबी इधर खड़ी करो उसको। क्या हुआ? चलान काटिए, काटी ही ना काटी, सही से चालान कटेगा तुम्हारा, कटेगा चालान, कटेगा। चलान पैसे ना ले बाटी आज। कुछ है, 400-500 रुपये दे तो छोड़ देंगे। हाँ? 400-500 है? 400-500 में ठेका जाते साहब, पिए बदे 70 रुपये रही जान ला, 70 रुपये पिए वाला रहा तो 30 रुपये चखना ले साहब, 100 रुपये रही सर जी। हमको 100 रुपये में क्या होगा हमारा? हाँ? 100 में घूस लगता है। अब का करिए साहब, हम जानते नफा दाबे रही, 100 रुपये वो मांग के लाते ही। देखो, कोई जाना है तो 500 रुपये से बस कोई जाना 500 साहब, ना 100 रुपये हम काम चला नहीं, बस हम कहते हैं। साहब, पैसा ही नहीं उसके पास। कितना है? अरे, 70 रुपये है। पीजी वाला ही ठेका जात रहे, 70 दे, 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 हाँ? 70 दे और जल्दी निकले यहाँ से। चलिए साहब, 30 ठो वापस कर दे हमारे। इससे बोलना मत, हम चला। 30 ठो वापस कर दे। साले पुलिस के पैसा देके, चल, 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 भाग, चल, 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 चल। भाग जल्दी यहाँ से, भाग। भाग ना। भाग, भाग, भाग। रोक, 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 दादा, रोको, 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 रोको। और दादा, कहाँ जाते हैं? आओ, जाइए, आओ, आओ। लाइसेंस दिखाओ, लाइसेंस, गाड़ी कागज। अरे, बताइए, गाड़ी दूसरे को मांगे, मंगनी मांगे जात रहे, सरुआ ने कुल देखा था, धान उन पहुँचावे जात रहे हैं। अरे, लाइसेंस दिखाओ, लाइसेंस, जल्दी, अच्छा लाइसेंस होए। अरे, बचवा कहाँ थे, दूसरे गाड़ी मांगे। लाइसेंस दिखाओ ना, चालान कटे। चालान के साथ कटवा बचाइए। चालान काटे। बचाइए, दूसरे गाड़ी है, ये पूछना पड़ा भी है, दूसरे गाड़ी है। अरे, अरे, गाड़ी नंबर लिख, गाड़ी नंबर। अरे बचाइए, सुन, सुन, बचाइए, देख, देख, हमें 25-30 सरुआई नहीं, कोई सरुआई नहीं, देख, दारू ले जाके देख, अब हम लोग को देख ना, बीच में दिखाओ रे सभी ये। नहीं, चालान काटे, चालान कटे। या देख, या देख, देख, बचाइए, देख। अरे साहेब, ले तो ही नहीं, ले ले, ले ले। बेटा, घर पहले दे। ले ले, ले ले। अरे दादा, दादा, पहले चालान कटे, अपना बड़ा है ना, तो जबान ना लड़ाती, पहले चालान। अरे भाई, बहुत गरीब है, बहुत गरीब है। ए साहेब, भाई, नीक से, बहुत गरीब है। का हुआ? का बहुत गरीब है, दादा कहते बहुत गरीब है। बहुत गरीब है साहेब, बहुत गरीब है। अरे, हमका तो गरीब में मोटरसाइकिल से चलता है। ए, साहेब, और एकदम टेंट पेंट है, वो गरीब का नाई लागत है जैसे। साहेब, दूसरे गाड़ी आप देख ले, अब हला हम जाते सहुआने जो ला, ला। अरे, मैं दारू थोड़ी पीता हूँ। अरे, नहीं, साहेब। रखो, दारू रखो। एक दे दे, साहेब, एक दे दे। नहीं, साहेब। अरे, देखा था, तू देख ले भाई। क्यों नहीं देखे? ले ले, ले ले। दिन में राम राम, शाम के 100 ग्राम। अच्छा। चला, पार्टी होई आज। जाए साहेब। ना, रुको, कुछ और। अरे साहेब, बहुत गरीब है, बहुत गरीब, बहुत गरीब है। भाई, अभी, अभी। अरे, जाते, जाते सहुआने दवाई, दवाई पाउडर जो है, कह दे भैया, है ना? ए, दादा, ए, हाँ। किराया उतरा दे, दे, दे। हाँ, हाँ, जाते सहुआने, जाते पाउडर दे दे। लौटल कैसे ही आया? हाँ, ऐसे ही आया। को कमाई ना होता है। वही तो साहब सोचे थे यार, ऐसे चले भिखारी बन के आ रहे। अरे भिखारी हो गई, भिखारी देखा तो एक शीशी मिली भाई, हम चला को अपन यहाँ हो जाए। हाँ, चलो दीदी, फिर मान ले। कोई बात नहीं। क्यों रे? बहुत कड़वा, बहुत कड़वा। बहुत कड़वा, अब ले, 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 तू पी ले। पेल के कोनो पी लिया काठ ना ले। अरे, क्या बोल रहा है? शाम को मिले, शाम को। अरे, चलो, फिर दूसरा मुर्गा आ जाए, फिर मिल जाएगा, फिर मिल जाएगा। ले तो गया का चाटी। साला बहुत अंड बंड बोल रहा है यार। हाँ। साला पिए बगैर पिए चाहे, हम तो पिए फिर चाहे हुए। अरे नौकरी, नौकरी तोका प्यारी बा कि प्यारी बा? साला तो सस्पेंड कर दूंगा अभी। दोनों प्यारी बा। दोनों प्यारी बा तो तोका शाम के मिले। इनका साथ सस्पेंड करवा देब हम सारे के। हाँ, हम काम से लड़ा रहा है। सस्पेंड कराई दे बाप, कराई दे। साला क्या बदतमीज आदमी है यार। हाँ, लगता है इसको नौकरी अपनी प्यारी नहीं है। देखत बाटा देखा। चल, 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 भाग, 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 इधर रिजाइन कर दे। अरे, साला हमसे जबान लड़ा रहा है। एक ते दारू बदे साहेबा, मानो करे से निकाल दे। बड़ा सार बा, सार बा, ये मना खाए तेल दे, गाड़ी गोली। अरे मिल गई है पेला बंकर फुकनी न फोलिया। चला यार हवलदार, आज कमाई नाहीं भई, कौनो मतलब नाहीं खड़े घामे में। लागत चलब बा कल। साहेब अबकी भिखारी होइन जाए पर। अरे का करो, सब पढ़े लिखे हवे ना सरकार एक तो छिनारी पगार उ सही से नाहीं देते, एक तो सारे धनक को भीख मंगा चला, अंदर धूप बहुत तेज बाटे, हाँ, चला, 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 कल देखा जाए, चला, चला, निकला। चला। चला चौकी पे और ध्यान सारे तगड़ा मुर्गा हेरा। हेलो गाइस, वीडियो अगर अच्छा लगे तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिए। मिलते हैं अगले वीडियो, तब तक के लिए बाय बाय। एकरे बाद वाले वीडियो में।